कसम। सैया मिली गए सोना भगवान कसम, सैया मिली गए सोना भगवान कसम, नहकै लइ आए गौना भगवान कसम, नहकै लइ आए गौना भगवान कसम। ए जीजी, लिहे प्रसाद। प्रसाद? केथुक प्रसाद हो दखिनहा बहिनी? अरे जीजी, तू नाई जानतिउ, आज विश्वकर्मा पूजा ना हुए? अरे हाँ, हाँ बहिनी, वका त जानती नहीं है। त बहिनी, तोहरे पूजा उजा होई गए? और का जीजी, एकदम सबेरहिन हमरे टुनटुनवा के बप्पा गा रहे बजारी, कुल सामान ले आइन और हमरे कब्बे न पूजा पाठ होई गए। उ त सबके घरे बाँटत बाँटत लड्डुइया आवत है, तोहरे घरा पहुँचत पहुँचत हमें 1 घंटा होइगा। ये जीजी, अपने बूढ़ा का दइ दिहु, बड़कउआ का दइ दिहु, अपने लड़िकवा का दइ दिहु। अच्छा फिर लावा बहिनी। कहो जीजी, अबहीं तो झाड़ुइये लगावती हा, तोहरे ना अबहीं पूजा उजा भय? बड़कऊ तो मिस्त्रियाना वाला कमवा करत है, वही ना करिहे पूजा उजा। काहे ना करिहे दखिनहा बहिनी, अब्बे हमरो खिया पूजावा होए। अरे ये जीजी, अतनी जून होई गए, अबहीं तोहरे कुछ पता ही नाहीं चलत बिया, कहूँ लीपेन लापेन नाहीं है। नाही बहिनी, घरा बरम लीप डराए है। इ त दुआरवा हम कहन लावा बहार के साफ कइ दी तिनची। दुआरवा नाहीं लिपाइया है, अबहीं बरसात चलत बिया ना। हम कहन अब बिहान बरसी जाए, फिर बेकार होई जाए। अब बरखा खतम होए तबे दुआरे लीपब। अच्छा ठीक बा जीजी, त फिर पूजा उजा होई जाए त प्रसाद वरसाद लइके अउबे करबू। चलत हई तबले हम। हाँ बहिनी जा, अब पूजा उजा होई जाए, प्रसाद लइके आउब। बतावा बहिनी, दखिनाही के पूजा उजा होई गए। वकै मनसेधू एतना चरफर बा, भिनौखे उठ के चला गा, कुल सामान लै आइस, और पूजा पाठ बढ़िया समकेरे संपन्न होई गा। अब हमरे देखत यहाँ बहिनी, एक जने अबहीं सोवता यहाँ है। राम धे कहत हई हो बहिनी, एतना अलसिहा मनसेधू पाइ गए है, एतना अलसिहा कि तुमसे का बताई। जेतना अलसिहा है, वतना ही कामचोर है, यह जान लिया। इनका बहिनी कह दिया त दिन रात ही सोवे, दिन रात। अब काम कहियो न करे जइहें, काम इनका करे के न कहा बहिनी, दिन भर खाली सोवे कह दिया, दिनौ सोइहें, रतियौ सोइहें। का जानी केथू के इनका नींद होई गए बा, का जानी केथू के आँखी होई गए बा। बड़की जिज्जी की जय हो। ई का रे ललकी, हम कवन देवी देवता भय है जवन हमार जयकारा लगावत है? अरे जीजी, सॉरी, सॉरी, विश्वकर्मा बाबा की जय। भुलाई गए रहन जीजी, तोहार जयकारा लगाई देहन भुलाई के। या जीजी, प्रसाद खा, विश्वकर्मा भगवान का पूजा भय हमरे घरे। अरे बहिनी, तोहरे पूजा उजा होई गए? तब का जीजी, अबहीं तुहे समकिया बा का? एतनी जूनी होई गए, अबहीं पूजा वही न होए भला। अरे मरी मैया, एकरे माने हमरे घर पिछारा बा का? या जीजी, ले जा अपने अम्मा के दे दिहु, बड़कउआ के दे दिहु, अपने लड़िकवा के दे दिहु, तुहू खाई लिहु, सबका हिस्सा लाए है। कैसे हो जीजी, तोहरे घरा नाय कहूँ पूजा पाठ भवा देखात बा, तोहरे नाय पूजा उजा भई का आज? अरे मरी मैया, अब का बताई ललकी से। को हो जीजी, हर सलिया त तोहरे घरा होत रही विश्वकर्मा बाबा का पूजा, अब की नाय करियो का? नाही बहिनी, हुए हमरे घरा पूजा हुए, अब्बे तैयारी चलत ही बियाए। आही रे मोरी मैया, 10-11 बजे वाली बा जीजी, कब पूजा होए तोहरे? बस बहिनी, अब्बे तुरंते बस सामान आई जाए, बस जान लिया पूजा चटपट होई जाए। अच्छा ठीक बा जीजी, अबहीं त कुछ टेम लगबे करे, तब जात हई हम अपने घरे, पूजा उजा होई जाए त कि त गोहराई लियो, प्रसादवा लई लियो, नाई लइके चली आयो। नाई कहा बैठी थोड़ी देर, पूजा होई जाए, प्रसाद वरसाद लई ली तब जाई। अरे नाही ललका बहिनी, चला तू, अब्बे हम प्रसाद लइके आउब। ठीक बा जीजी, फिर जात हई। देखती है बहिनी, टोला मोहल्ला में सबके घरे विश्वकर्मा बाबा के पूजा होई गए। अब हमरे एक जने उछिन्नी गाड़ू अबहीं टांग पसारे सोवते हैं। झाड़ू लगाउब बाद में, पहिले चली इनके दुई चार झाड़ू लगाई आई, तब बताई वही लागे। बतावा भला, कुंभकर्ण होई गवाया है, इनकै नींदै नाय पूरी हुई आवती बियाए। का जानी कौने मनई साथे हमार माई दादा हमार शादी कई दिन, हमार त जिंदगी बेकार होई गए। यह देखा, जैसे लागत बा रतिया भर पहरा देहे हैं, यह दुनिया में इनके मारी नींद दबाए बाय। कलुआ के बापा, ए कलुआ के बापा। एतना मस्त सपना देखत रहन, एतनी नीक नीक मेहरारू मेलवा में जाती रही, गजब नीक नीक लौंडिया। लेकिन कहाँ जानी कहाँ से वहीं मोटकी का अवजिया हमें सुनाई परि गए। ई मोटकी सौते नाय हमार पिंड छोड़ती। आहा, वाह, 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 क्या पहिरावा है, क्या साड़ी पहिरी हैं, वाह, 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 वाह। अरे राम, राम, केतनी नीक नीक मेहरारू हई, पातरी पातरी, छरहरी छरहरी। रुका रहा सुटुकहउ हैया काटू, बहुत तू सपने मेहरारू देखत है। एतनी सुंदर मुंदर गोरहर गोरहर मेहरारू पाए है मोट टाट, तब नाहीं तोहार पेट भरत बा। बहुत तू सपने में दूसरे के मेहरारू देखत है। आहा, केतना मस्त पंखा चलत बा। अब त और बढ़िया नींद आए। मारा बहिनी, यस मनई त हम दुनिया में नाय देखे रहन। दुई झाड़ू सटा सट दिहन, तबो नाय इनके नींद खुली। कहत हैं पंखा चलत बा। अरे हे कुंभकर्ण का नाना, अब उठी जा, भिनसार होई गवा। अरे मोरी माई रे, दुई कुचरी मरबो किहन तबो नाय आँख खुली। अब चलत हई बूढ़ा के बलाऊ। अम्मा! ए अम्मा! देखा बुढ़ंचा का, कई आखर गोहराए, लेकिन सुनत ही नाय है, जैसे इनके कान में ठोठी डाए उठी बा। हे बूढ़ा टूढ़ा! का बा रे मटकी? का बा मारा अलार्म बजाए है, वाय? देखियो बहिनी, सोझे बलावत रहन तब नाय आइन। आ जैसे तीन चिप टेढ़ुआए के बोलन, तैसे आए के फाट परिन। तब तो बहिनी सब कहबै करथिन कि सीधा एक जबान आई ना आई ना। का बा रे मटकी, के तू ताई चिल्लाती रहे आए, अब बतौती काहे नाय? हाँ बूढ़ा, इनका काव खाए के तू पैदा किही हू, दिन रात सोते रहा थे। काव कहियो मटका? काव हम कहत है बूढ़ा, वह देखा सोवत है टांगी पसारे 12 बजे ले। आज विश्वकर्मा पूजा हुए, कुछ सामान वामान लइहे कि ना लइके अइहे, पूजा पाठ हुए कि ना हुए? अरे तो उठाई दिया, ले आवे सर सामान, पूजा पाठ कई लिया जा। भिनौखा से 50 दाई जगाए होबे बूढ़ा, 50 दाई, एसे कम नाय जगाए है, लेकिन एक्को दाई उठा नाय है। कहीं ते दुई झाड़ी परसदवा दई दिहन, तबो नाय जागत है। अब तू ही उठावा बूढ़ा, हमरे बस का नाय है तोहार बेटवा। काहे मटकऊ, मेला बाजारी जात है तो पाछे पाछे लागी रहत हो, हमरे राजा जी, हमरे राजा जी, अब नाय उठाए पावती है। कहिया मेला देखावे ले गए रहे तोहार बेटवा, कहिया बाजारी हमें घुमावे ले गए रहे? आय हाय बड़ी। टोला पड़ोस में सबके घरे पूजा होई गए बा, अपने घरे नाय भई बा अबहीं। कल्ले में इनका जगावा जाए, सामान लेके आवे और पूजा पाठ हुए। बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, अरे भैया उठ, आज विश्वकर्मा पूजा हुए, जा सामान उमान लाया, पूजा पाठ होई जाए। आई जाऊ छिन्नी गाड़ू, तोहरे बड़ी नींद दाबे बा, हाँ? तोहरी जाति, तोहरी मेहरी का बोली हम सुनी। उठ हैया काटे, उठ। का बा रे माई, काहे के मारे है? उछिन्नी गाड़ू, तोहरी जाति, तोहरी मेहरी का बोली हम सुनी, हाँ? का भा, का कहत रही मटकी? अरे चापन नसियाऊ, उठ ही जा, सबियार होइगा, सबके घरे पूजा पाठ हुआ त बाय। जा ले आवा पूजा पाठ का सामान, तंची पूजा पाठ कई लिया। अरे माई, विश्वकर्मा बाबा के पूजा संझवा ले हुआ था, अब्बे कई लिया, अब संझवा ले, एक आध दिन सुआई लिया दे। अब की जहाँ सोया, तुहका सोटै लाए सोटियाऊ बेका जान लिहा, कि ता उठ के भाग लिया जल्दी। अच्छा नाही माई, जात है लइके आउब। काव काव लावे के बाय? बोला मत, काव काव लावे के बाय? मारे है सो भारू की है हयू। तो सोई लिया, नींद ना पूरी भई बाता, बिहान पूजा पाठ किहा। अच्छा, अब तुहू बोली ना बोला मटका, बतावा काव काव लावे के बा? जा हुआ बजरिया में पे पूछ लेबा, बताई दई है। कह दिया विश्वकर्मा बाबा के पूजा करे के बाय। अरे मटका, का जानी दिए कुल सामान की नाय, जवन जवन लावे के होए सोझे बतावा। हर साल विश्वकर्मा बाबा के पूजा करत है, इनका इहे नाय पता बा काव काव लावे के बा। अरे एक ठू नरियर ले लिहा और कलावा ले लिहा एक डोली, मन कहे रंगीन धागा ले लिहा, और अगरबत्ती ले लिहा, कपूर ले लिहा, चंदन ले लिहा, रोली ले लिहा, और हाँ, 1 किलो लड्डू ले लिहा, 1 किलो ललका वाला लिहा, ललका वाला। ललका चढ़त है कि पियरका चढ़त है मोटका? खाइन के जुगाड़ में तू रहत हिउ। पियरका लड्डू लाए भैया, पियरका, ललका ना लेहे। पियरका बहाई जाए, उ ना खाई जाए का बूढ़ा? बुढ़ंचा नहीं तो। है, और बतावा, और तना कुछ लावे के बाय? और अपने माई से पूछ लिया जवन लावे के होए, हम नहीं जानित। अच्छा बताओ माई, और तना कुछ लावे के बा? नहीं, नहीं, और कुछ ना लावे के बा भैया, इतना सामान लाया और अच्छे से पूजा पाठ कर लिया, जा। कहाँ जाए? चला पहले नहाई लिए, नहाई वहाई लिए तब जाए, जौने तुरंत आवे हाली से पूजा पाठ होई जाए। जा भैया, खूब अच्छे से नहाए वहाए लिया और तब लागे जा सामान लाए के पूजा पाठ कर लिया, जा। चला मोटका, पनिया भरबू कि नाय? चला भर दिया, हाली हाली नहाई ली। मोटका के बिना तू अक्का काम नाय कर पाउत्या। अब गिनती अक्का पैसा का नाय। अच्छा, अब चला, खड़ी होइ गए हुआँ काली माई खान। सबके घरे कब न पूजा पाठ होइ गए, हमरे घरे अभई बनते नाहीं बनत बा। का जनी कब प्रसाद खाए के मिले। कब से लखत हई पूजा पाठ हुए, प्रसाद मिले खाए का, एनहन का जूनी नाहीं हुआ त बाकी पूजा पाठ कइ लिए समकिया रे। यह देखा, मटका पूरी बल्टिया फुला फुल भर के गए हैं। चलत हई एक मग्गा पानी डाल लिया भाई, और ऐसे लसर फसर नहाए के भाग जाबे आधा तीहा। आई हाँ भैया, अगर नीक के नहाए धोए के पूजा पाठ करब, त यस न हुए फुरे विश्वकर्मा भगवान खुश होई जाए, और रोज रोज हमें काम मिले लागे। अगर यस हो जाए, तब तो बड़ी गति हो जाए हमार। के यही घामे में रोज रोज काम करे जाए? जितना सुख घर में बा भैया, उतना काम करे में बा। बढ़िया खा पिया, मस्त सोवा, टगरी पसारी के। चलत हई, एक मग्गा पानी डाल देबे, लसर फसर नहाए के भाग लिया उल्टा सीधा। हाँ, का मोटका दिया खतिया है? नाही, नाही, मोटका देखत कहाँ है? मोटका अन्हराए गए है ना। चुपाई मार के एक बाल्टी पानी भरे है, पूरा नहाए लिया। एक बाल्टी अब फिर चलावत है, वह नहा। खूब नीक के रगड़ी रगड़ी, कोई मैल छोड़ाए के आज साफ से नहा। खूब अच्छे से नहाए के साफ सुथरा होई के भगवान का पूजा करा, जौने आज भगवान सुनी लिए। अरे मर के, दुई बाल्टी पानी न हुआ भी, निमोनिया न होई जाए हमरे। हे, नान भर का सौरी माँ का गेदहरा भवाया है, इनके निमोनिया होई जाए। कल्लम नहा खूब नीक के रगड़ी रगड़ी। ईटा वाला आई का? नाही मोटकऊ, ईटवा रगड़े वाला बुरुसवा ले आवा लोहवा का, घसर दिया धाई के पिठिया उठिया हमार। सोझे नहाई लिया, नहीं हम फुरा ले आउब रगड़ाई लागब। हाँ भाई, हमका जानते नहीं। हे भगवान, का जानी कौने सैती मटकी से हमार बियाह होइगा। अच्छा जा मटका, हम नहाए के आवत हई। ये खड़ी होई के लखाना, हमरे खिसियाई लागत बिया। जल्दी नहाए धोए के आवा, बहुत लेट हुआ बाय। अबे बजरिया सामानो लावे के बाय। आओ जी विश्वकर्मा भगवान हमरे द्वारे, आओ जी विश्वकर्मा भगवान हमरे द्वारे। मेरी कला में बसना हो, मेरी कला में बसना, मैं पाँव में तुम्हारे। आओ जी विश्वकर्मा भगवान हमरे द्वारे। यह देखा, बूढ़ा बैठी भजन गावती है। का भरे मोटकी, होई गई पूजवा? अरे बूढ़ा, तोहरे पूत अबहीं बजरिया से ना लौटे, का पूजवा होई जाए? या ले, कब से प्रसादे कासा हम बैठी है, अबहीं पूजवा ही नाहीं भवा। खाना लिया मोटका, सामान ले आयन, चला पूजा पाठ करा। मिस्त्रियाना तू करा थे कि हम करी थी? कमवा तू करा थे तो पूजवा हम करब, तू हिन का करे के पड़े। गजब जहमत बा। अच्छा चला, कहाँ लीपे उपे है, कहूँ कि नाय? चला बतावा, पूजा पाठ करी वहीं। मनवा लइके चला घरा में, वहीं लीपे है, चला। आवा अम्मा, तू आवा। जय विश्वकर्मा बाबा की जय हो, विश्वकर्मा भगवान। जय विश्वकर्मा बाबा की जय, विश्वकर्मा भगवान। करे माई, नरियरवा चढ़ाई दिहन, लड्डुइया चढ़ाई दिहन, अगरबत्तियो बार दिहन, और अब तो होई गए ना पूजवा। अरे भैया, पूजवा कइ लिहा त विश्वकर्मा भगवान से कुछ मनाए दनाए लिया, तोहरो काम धंधा कहूँ ठीक आवे बढ़िया, रोज काम मिले बढ़िया कमा। कल बापा, आज के दिन विश्वकर्मा भगवान से मंगबा जवन तवन पूर कइ देइहैं। कौनो बढ़िया नौकरी मांग लिया, जौने रोज कमाओ, खूब पैसा पावा और घर वर बनवावा। जय हो विश्वकर्मा भगवान की। महीना में एक दिन हमका काम मिले, 300 दिन आराम मिले। जय विश्वकर्मा बाबा की। ई का कहत हऊ छिन्नी गाड़ू? महीना में एक दिन काम करबा त केतनी कमाई होए? ऐसा ना कहा, कह दिया महीना में 300 दिन काम मिले, एक्को दिन छुट्टी ना मिले हमका। अच्छा, यस कहे के बा? हाँ, और कैसे कहे के बा? बढ़िया से पूजा करा, भुलाए भुलाए जात है। जय हो विश्वकर्मा बाबा की, बहुत परेशान काम मिले कहियो, मिले कहियो ना मिले, ज्यादा काम ना पाई मैं, बाबा, काम ना मिले ज्यादा बाबा, तो खाली आराम से सोई कटिया पर रही जाए। विश्वकर्मा बाबा, हमारी इच्छा बा, काम ना मिले। चला, पूजा होई गए, अब प्रसाद वरसाद बांटा। पूजा होई गए? लड्डुइया तो चढ़ाउबे नाहीं किहा, कैसे पूजा होई गए? अरे हुआ देखा, लड्डुइया चढ़ावे तो भुलाइन गए, रही जा चढ़ाई दिया था। लिया, लड्डुइया चढ़ाई दिहन। नरियरवा, नरियरवा कब फरबा बिहान? हे भगवान, यतना अनाड़ी मनसेधू कहूँ देखे नाहीं रहे, इनके पूजा पाठ करे नाहीं आवत। अरे नरियरवा यही लागे फोरे के बाय। वही वका अगली सलिया फोरे, का करे वही फरबा, तोहरे मनई के भला हुए। फोरा बड़का दादा, फोर के दिया पनिया हम पी ली। दलिदरऊ, तुहे ज्यादा पानी पिए के शौक बा नरियरे का। उ पानी ना पिया जा, तू भगवान का छिड़का जात है। फोर के भगवान के ऊपर छिरिक दिया भैया। अरे मोरी माई रे, कहो बूढ़ा, कौने भगवान के ऊपर पनिया छिरिकी है? फोटुइया तो धरे नाहीं है भगवान का। तोरे मनई के फोटुइया पिछुअरवा धई के बैठा है, पूजा कइ लिहिन, फोटो लगाएन नाहीं है। जा भैया, इतना तू भुलक्कड़ है, जब विश्वकर्मा भगवान का फोटुइया ही नाहीं धरे है, केका पूजावा किहा है? अरे माई, का करी, मिस्टेक होइ जात है। जे फोटुइया लगावत है। ये मलकिन, लगाइ दिहन विश्वकर्मा भगवान के फोटो। का बताई बहिनी, जवन मनसेधू पाइ गए है कि कुछ कहै के नाय। पूजा पाठ कइ लिहिन तब फोटो लगावत है। हे विश्वकर्मा भगवान, इनकी तरफ से हम माफी मांगत हई, इनका तिनची सद्बुद्धि दइ दिया। ऐसा नौकरी इनका लगवाइ दिया कि एक्को दिन का ना छुट्टी पावे, छुट्टियों के दिन इनका काम रहे।